आई हमार दादा, कतना लंबा लंबा बड़का बड़का मिर्चा लाग है। मिर्चवा तो देख के हम्मे लालिच लाग गवा। ई कहाँ मिर्चा? अइसन तो मिर्चा हम कहूँ नाहीं देखे रहे, लेकिन एक जगह ही देखे रहली, कहूँ लाग रहे मिर्चा। कहाँ लागा रहे, कहाँ लागा रहे? ई तो हम जानो कहूँ गए रहे तो वही देखे रहे मिर्चा, याद नाहीं आवत है कहाँ लाग रहा। अरे हुआँ गए रहे हम तो दादा, बालाजी गए रहे तब लाग रहा मिर्चवा देखे रहे। अरे हमरे तो मिर्चा उर्चा कौनो लौटा ही नाहीं है कि लाओ लगाई दी। कहाँ पाई गई उतना बढ़िया बिया तो लाई लगाई दी दादा। ए भगवान, मिर्चवा देखते ही लालिच लागत है, मिर्चवा के मना कहते हम अचार बनाई दी कि भरुआ बनाई ली, का बनाई ली। अरे लाओ तूर ले दुइ चार ठो मिर्चवा, लाई चली अपने घर देखाई तो कि मिर्चा देखो कतना बढ़िया लागे, तू नाहीं लाई पावत हो मिर्चा के बिया कि लगाई दे, अतना खेत बारी परा है, लगाई देते तो होई जात हमरो अइसन मिर्चा। मिर्चवा तो देखत हमरे लालिच लागत है दादा। ई दगनहवा के बुढ़वा कहाँ से मिर्चा के बिया खोज खोज लावत है? अरे कहाँ से नया हिम्मत होइ जात है कि कहाँ कहाँ जात है खोजे कुल मिर्चा बिया लइके आवत है लगावत है। हम्मे तनको भर नाहीं बतावत है दगनहवा कि लियो जिया हाँ तुहू जिज्जी मिर्चवा के बिया तुहू लइ लो लगाई दियो। अतना ओकरे दिल मा वो है पाप है कि तनको भर कुछ बतावत नाहीं। अब आवे हमहू से कुछ पूछे, हमहू नाहीं बताई इनका दगनहा कहिया। ये दगनहा कम्मा नाहीं ही दगनहा, बहुते ही चालाक होशियार है, बड़ी होशियार है, बड़ी चापटर ही दगनहा। कम चापटर नाहीं ही, इनके मन के बात कोई न जान पाई है, सबके मन के बात लइ जाए, घर घर घुसर घुसर के सबके खिया गई है। और लइ जाए, अपने मन के बात कबो ना बताइए कि हाँ ले जिज्जी तुहू लइ जाओ मिर्चा बिया लगाई लियो तनिक सना। ये इतना चालाक चापटर ही दादा, हे भगवान। अइहे इतना मीठ मीठ बोलिहैं हमसे कि जान परत करेजवा चीर के धइ दिहैं आपन हमें अगवा। लेकिन इनका का कही हम इनका, आवे दो दगनहा तो बताई हम। एक टोकरी लइ जाई और भरुआ अरुआ अचार उचार बनाए के डारी, तब देखा ये सभे ननका उनका, तब हमार भरुआ मिर्चवा ललचाए, तब हम इनका बताई दगनहा कहिया कि हम लाए ना कहूँ से खरीद के। देख ले मिर्चा, तू नाई बताई हमें, अपने जियरा हतिया नाई बतावत ही, हमरे जियरा खरिया लइ लेती, तब ये मिर्चा की हमारा अचरवा देखे, तब इनके मुँह से पानी टपके टप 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 टप, तब ये जान पावे कि कहाँ से लाई ही है। ला चोराई मिर्चा, अब लइके जाब तब छोड़ब मिर्चा हम, अभी मिर्चवा लइके जाब हम, तब देखाई हम, तब देखाई, तब देखे का कहत ही। चोराई ले नहीं दादा, दगनहवा कहूँ से आई जाई तो देखी हम्मे, वो जान जाए कि मिर्चवा हमरे खेतवा में से लेके गई ही, देख भर लेई हम्मे, हम तो लेके जाई मिर्चा भाग जाई दादा अपने घरे, ये देखते रह जाई हैं, तब इनका बताई आवे तब, मैं जो कहूँ कहीं हमरे खेते में के मिर्चा होए तब इनका बताई हम, इनके खेते में के मिर्चा हम ना लेके चली जाओ, और ये तकते रह जाई हैं। अब पूछिए कहाँ से लाई तो कह दो कहाँ से लाए, तुझसे कौनो मतलब है? तू हमें बतावत ही कुछ बात, तू चाहे कहाँ से लाई, तुझसे कौन मतलब? आवत ही हमरे खिया, लेकिन नाई बताई तनको हमरे खे मिर्चा लाग है। तब अपने निरहुआ के देखाई हम, ए निरहू, देखो हम मिर्चा ले आए, तू लाई पावत हो, तोरे इतना हिम्मत है मिर्चा लावे, मिर्चा के बिया तो लावत नाई हो, मिर्चा लइबो तू, देखो हम ले आए, अचार जाई से बनावे, और खइबो, तो देखियो, तुम्हें खाई दिया बना एक मिर्चा, जो लइके आवत नाई हो निरहू, तब देखियो, जब पता पाए हम कि हमारी मिर्चा तू खाई लिहो यक्को, तो बवाल कई डारब बवाल हम, जाने दिहो ई। ला जल्दी तूर लेके भागी दादा, चली जाई हम अपने खिया, और जाई अचार उचार डाली, तैयारी करी, हम मूली डाल दी, अचार डाल दी, सब डाल दी, तब खाए निरहू हमार बैठ के आराम से खाए, उनहु जान जाइए कि हमार केस लेके आई ही मिर्चा उर्चा, अचार उचार साथ दही नहीं खाए, खाना खाइए तैसे मिर्चा मंगिए, जैसे खइहे तैसे लाओ रे मिर्चवा लाओ, हम दे दे खाई ले। लाओ रे, लाओ मिर्चवा दे, दे मिर्चवा मंगिहे तो बताई उनका हम निरहू कहिया। तूर लिहन मिर्चवा बहुत बढ़िया। अरे भागी दादा भागी, अब्बे दगनहवा आवत होई, अब्बे दगनहवा आई, आई दगनहवा उते होई, अब जाई हम भागे घरे दादा। आय रे ननका, हम्मे तो तू डरवाई दिहु दादा, आई काय। तू आई गई मिर्चा चोरावे, कैसे तू जान गई कि जिज्जी गई ही हुआ? बड़ी जल्दी तू सनक पाई जात ही। तोहरे शक क बीमारी बहुत रहत है, जहाँ हम चली से तहाँ पहुँच जात ही तू चट्टे सना। अब लइके तुहू जाओ मिर्चा, भागो जल्दी सना, नहीं बे आवत कोई दगनहवा। चलो जल्दी दौड़ो भागो, आई गई पीछे पीछे चली आई। हाँ जिज्जी, तू हमें ना जान पाई, हम ओहरिया से आवे रहन, तूरत रहे मिर्चवा, हम तुसे पहिले आए हन, तू अब्बे आई, हम तुसे पहिले आए हन, तुका हम देख के नाई आए हन, जानी जिज्जी। अब चलो जल्दी भागो, आवत होई दगनहवा, उठाओ टोकरी मिर्चा के, धरो मूड़ी पे, चलो भागो जल्दी जल्दी। जिज्जी खाए मन लग रहा हमें भरुआ मिर्चा के अचार, यही मारे हम कहेन जाई, एक दिन आए रहन तब देख के चली गए रहन, तब है आए ना तूरे कि जाई तूर ले, तो तुहू आई गई तूरे। तूर लियो, तुहू तूरो, हमहू तूरियो, जल्दी भागी चली, जल्दी अचार उचार बनाई के धई देने। जान पाई दगनहवा तो जान जाई कि मिर्चवा हमरे हुए। और यस गरियाई, यस गरियाई दगनहवा कि का कही, पानी पी पी के गरियाई, जान दियो, ई जान दियो जिज्जी। अब चुप्पे कोई जान ना पावे तनका, ओकरे कान मा भनक पड़े पावे ना कि मिर्चा आई रहा तूरे, ना तब कही हमार मिर्चवा दादा को निकियाए लेके चली गई, के निकियाए ले गवा, अब्बे गारी दी, हजार हजार गारी दी, ई जान दे जिज्जी, भाग लियो यहाँ से, सरक लियो। नाहीं दादा, नाहीं दादा, अब हमें भागे दो दादा, अब्बे आई, अब्बे दगनहवा दादा, हमार मिर्चा तो करिया करिया उल्ट पुल्ट देई, और हमें नोच नोच के मारी दादा, हजार हजार गारी देई दादा, भागी दादा। चली अब आवते होई दगनहवा। अरे दगनहवा कम्मा नाई है, अब्बे आई जाई फट से नाऊ, जैसे काम धंधा अपने घर का कई होती तैसे भगत ही खेतवा कुआरे, कि हमार कोई तूरत तो नाई है। चलो भागो जल्दी से ना। के हो रे, के हमरे खेतवा में घुसा है? कौन हो रे, कौन मिर्चा उर्चा हमार कुल निपटाए लिया थीस? कौन हो रे, कौन? अरे दिखाई दे हमें तनी सा, के हुआ तनी सा सकलिया देखी तब देखो कौन गत करी था उनके, कौन हाल करी था आज हमार। जो कहूँ मिर्चा हमार लेके गई, अब देखो उनके का करम करी था। आज हमार मिर्चा जो कहूँ चला गवा, एक्को ठो मिर्चा तो देखो अब कौन करम करी था। अरे मिर्चा रंडिनियो आई तूरे हमार, कौन हो रे, कौन? अरे हमार जिज्जी भागो जल्दी, दगनहवा आई गे दादा, भागो, भागो जल्दी, चलो कहूँ लुकाई जावा जाए, तब दगनहवा चली जाई, तब जावा जाए घरे, ना तो ना जावे दादा। अब्बे दगनहवा हमें सबका देख ली, इज्जतिया उतार ली, भागो दादा, एक मिर्चा कत्ती हमारी इज्जत उतर जाई। भागो दादा, भागो, ही कहूँ लुकाई जावा जाए, कौनो गन्ना कोन्ना खेत वेत होए तो लुकाई जावा जाए, वहीं बैठ जावा जाए। दगनहवा जाई तब्बे हम जाब घरे, ना तो ना जाब दादा, अब्बे हमार सबका इज्जतिया उतारी ही, यही बजरिया उतारी इज्जतिया दादा, भागो।